चलो भाई, आइसक्रीम वाला आ गया, आइसक्रीम। अरे आइसक्रीम वाले यार, रुका यार। हाँ, बतावा। ऐसा करा, एक गदेलन के सबका आइसक्रीम खियावा यार। तहीं आइसक्रीम निकाला सबके देन का। 5 वाली कि 10 वाली? नहीं, 5 वाली यार। 5 वाली? हाँ। ठीक है। 5 वाली। ले भाई के दे लो, चला पकड़त जा अपन। पकड़। बहुत गदेला है यार तोहरे काका। अरे एक दर्जन गदेला है, तू काहे घबराता है यार? मैं गदेलवन देख के गंधाता? नहीं यार। तोका पैसा के मतलब है, आइसक्रीम दे सकी। गदेलो हमरे एक दर्जन है तो का करबे? ले, और क्या है? और गदेला है? हाँ यार। अरे सब गदेला अपने गाँव में का है ना यार। गाँव में का है गदेले यार, तो अपने गदेले। और क्या है? पकड़। वहाँ झाँकत है। और रहा गऊ? हाँ भाई। अब एक ही है। हाँ, उ ना खाए का यार? और? कई ठी भएन हो? ई गदेल थोरो आई तो बुढ़ापा है। एहू क दे दी? हाँ यार। दे, अपना का करे के, पैसा से मतलब है। पैसा से मतलब है यार। पकड़ मोबाइल में, एका कहे मोबाइल दे दे, आई मोबाइल में बर्बाद होइ जाए। बर्बाद होइ गए बा और होइ जाए। कई ठी भए गिने? अब गिन ले यही तुम्हारे से ये। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। 10 जने होइ गए। रुको जरा, सबर करो, बोला लाओ पैसा दे भाई, होइ गए। बंद कराओ, चला जाए बेटा। बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। 50 रुपया भाई। 50 भाई? हाँ। अच्छा, 10 दे। 10 देबे? हाँ। ई कैसे, 10 काहे के देबे? हाँ, मैं दुइये गदेल के, हाँ, तो का हम सबके देबे का यार? सबके माई बाप से जा पे मांगा। अरे यार, अबहीं तो कहा था कि सबके दे दे, तब कहा था कि दुइये गदेल है। सबके माई बाप से जा मांगा यार। अरे यार, हम सब हियाँ कहाँ मांगे जाई? हियाँ देहा तो तू देवाया। कब हम देवाए, कब कहे है यार? अरे अबहीं तो कहा, तब दे। हम दुई गदेले कहे कि सबका कहे यार? सबका नहीं कहे यार। चुप्पे निकल ले यार। चुप्पे निकल ले, 10 रुपये दे देत ही लइके, और चुप्पे निकल ले। जा उनके माई बाप हेरा, उनसे मांगा। वो तो ठेकेदार नहीं ना हम दुनिया के। पहले पता होते दुआरे हम आइत ना। का करे आया है यार, के बुलाई? यार गजब मनई है, चला हो।